स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाली, हाथों में मोबाइल रे दैया। ए गोरिया गौर से ए दुल्हनिया, हम जात हई खेते में, आ तहूँ खाना बनाई चली आए, हाँ? आए जल्दी, दू तीन खटिया जौन बची आए, निराई दे, जौन खाद ओद छीट दी, भगवान बारिश ओरिश होत है रच के, चली आए, हम जात हई, हाँ? अरे गोरिया गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया। अरे स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाली, हाथों में मोबाइल रे दैया। अरे गोरिया गौर से देखा, बदल गईल स्टाइल रे दैया। स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाली, हाथों में मोबाइल रे दैया। बुढ़ाई दाएं घास निरवावत हन इन्हन, कब लखत ही, अबे तक पतोहिया ना आई, बतावा। अबे ई खाना ना बनाई पाए हुए, हाँ? हम सुबेरे का 8 बजे का आई ही, 11 बजे होगा, 2-3 घंटा आइ के निरवाए ले होती, हाँ? एक खटिया और बचा बा, हम निराए दी, तब इनका बताई जाए कि इतना आवत हम सहेज का आए कि दुल्हनिया चली आए, तब वो एकरे समझ में रच्चो आवत ना है। बहुत हरामी हो चुकी बाटे। बेटवा सार दिन भर घूमत रहे हियाँ हुआँ, ओकरे सारे तौर ना बुद्धि रात रच के, हाँ? बाबू अकेले बुढ़ाई दाई खेते में पानी पानी निरावत हैं, बीमार होइ जइहीं, का हाल होए उनकर, हाँ? का बुढ़ऊ? का बचवा? बुढ़ाई दाई त आराम कइले होता, दू दू ठो लड़किया तू पैदा करे है, अब झूठे बुढ़ाई दाई अटक के मरा था, घास निरावत था, कहाँ गए तोहार सारे से बेटौला दुल्लो? का बताई बचवा, हमका त नाहीं लागत सारेन हमरे पैदा किया है। सारेन एकदम बेशर्मा बाटेन, तू दुन्नौ सारेन। तो पतोहिया हुआ है, उंगली बियाह कई देहे बाटी, हरदम उधरी सोवत पड़ी रहत है। तो लाज नाहीं लागत कि बाबू हमार निरावत होई जाई, चला जाई। का करिए, बुढ़ाई दाई बा मरे इनके, ना निरावत तो खनवा न गई, का करब, निरावत पड़बे करे। निरावा बुढ़ऊ, निरावत निरावत एक दिन तू ही खेतवा में टपक जाब। अउर कतौ तोहरे जगह हम होइत ने, त ऐसे बेटवा के ना मार के सारे खदेर दे होइत हम। में बाटी, अब चली घरे, त इनका सहन हम बतावत ही है, जौन बहुत सोवत ही ना, जो नहु ससुर के मिले, हम बतावत ही आज। नीम घसियो न रहा दी भाई, अपन निकाल के ले जइही, रच के ले चली, पड़ियो डाल दे भाई। चली त आज इनका सहन हम बतावत ही। बुढ़वा जौन खेत निरवावत ही बहुत में। ला पाड़ी, खाई ले। तो अबे घास लिया ना आई, वहीं बा। बहुत केचा लग गवा है खेतवा में। चली पहले देखी त का करत है। हाथ गोड़ धोई ली बढ़िया से। दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ बाबू। का भा बाबू? हाँ, तोका कहे रहे आवे, काहे आए ना खेते में? कब हम लखत लखत हुआ पूरा खेत निराई डाले, हाँ? तो तोका कहे रहे थे खाना बनाए चली आए, आए काहे ना आए? अरे बाबू, अउते रहे, तब से मूड़ पिराए लाग, लेट गए। अच्छा चल ठीक है, मूड़ पिराए लाग, लेट गए। और खनवा बनाए बाटे कि नाहीं? हाँ बाबू, खनवा बनाए बाटे। चल ठीक है, निकाल लइके आओ खाना, भूख लगा है। आह, चली खाना खाए, बहुत भूख लगा बाटे। ले आओ दुल्हनिया। ला। ई का है दुल्हन? खाना है, और का है? ये खाना बनाए हो दुल्हन तू सुबेरे से, हाँ? बाबू, हमार मूड़ पिरात रहा, ये बनाए, खाए खोए खाना है, जिन खा। खिया, इधर तोहरे से मर्जी है, जवन है खियउआ, नून भात सब खाए लेबे। जाए कहूँ, बुढ़वा सार मरिन जाए एक दिन, ले तुम्हें संत बने, बतावा, धान निराई के हम आवत है, अचार भात खियावत है। यार जावन ससुरऊ तो नौ हम बतावत है। गाँव में ही कतौ घूमल, आवा जन का। अरे यार, हमको वहीं इतना लेट हो गया यार। अबे मुबारकबाद सब जाए के है मीटिंग में यार। कहो बाबू, खाना ना खाए ना है कि सोते बाटा? जाए के खेतवा में घसिया से निराई ले। का बेटवा, आई गया घूम के? हाँ, हम तो खाई ले बाटी, आवा तुहूँ खाई ले खूब बढ़िया से। ससुरऊ नाही तो दिन भर घूमत रही। कहाँ घूमे के रहे रे सुबेरे से? खेते में घास ना निकल रहा कि घास हम निकाल के आवत रही अबे वहीं के कोलरबई भए है, सुबेरे सोवत बाटी। अच्छा बाबू, तोहरा का खेत के? हम ना जानत रहे कि गा रहा। तो अच्छा, अच्छा, सोई ले, सोई ले, जाते हैं। और आ गया, खाना वाना भी आई? नहीं, नहीं, हम खाना वाना ना खाबे, हम बहुत जल्दी में बाटी, जाते हैं मीटिंग में। अरे खा ले, तू कौन खाना के बारे में कौन नहीं किया है? अरे नहीं, तू जिन परेशान हो ना, हम होटल में खाना खाए लेबे, जाइए। ई बजा खाए ना, आज खाना ना बनाओगे, आज ही से। हाँ, तू हमारा संती खाना जे मला, होटल में खाना खा लेबे। हम का सुनत हई, बाबू के साथे काम नहीं करा सकत है, अकेले घर में सोवत है, जात है, बाबू के साथे काम कराए ले। जा, जात है, जा, हम और चलते सोमवार को रहे, अपन बुढ़ऊ करी काम।